अरे ये हमार बड़की जिज्जी, अरे गली मोहल्ला में हल्ला होइगा कि हमार बड़की जिज्जी चल बसी, लेकिन धन्य हो भगवान के कि तू जिंदी हो दादा। चल बसी होतन हो दखिनहा, मरे से बचन है। सही गली मोहल्ला में हल्ला भय बा। अरे लई लिहिस, गिराई दिहिस हम्मे उहे। अरे उहे गोला गप्पा गिराई दिहिस दादा। तो का करे खाए लिहू जिज्जी गोलगप्पा, जब जानत ही जाने लिया वा है, हाँ? का जरूरी रहा खाए का? अरे उहे चैताराम के अम्मा आए रही, लुटावन बहू आए रही, आ लुटावन बहू के एक ठो भौजाई रही, वे आए रही दादा। हम्मे लइके चार लोग रहीन, कहिन चली बजारे जिज्जी, कुछ घर के सर सामान घटाबा। तब हम कहन चलो, चलो ले आवा जाई घर के सर समनवा। गएन तो बजरिया में ददई, लिहन सर सौदा जौन घर के घटा बढ़ा रहा। ओकरे बाद हम कहन चलो कुछ पानी पत्ता पी लेवा जाए। और जौन लुटावन के भौजाई आए रही, वह कही कि हम गोला गप्पा खाबे, गोला गप्पा। तब हम कहन चलो जौन ये खइहें तौन हमरऊ सब खाए लेवा जाई। अरे गएन तो दादा गोलगप्पा के दुकानी पे। अरे ददई, हमरे जू के काल होई गए। तब का भय जिज्जी? तब का भय ददई, एक ठो प्याज लिहे रहा हो, ओका काटिस, आ मटर रहा, वही मटरिया में मिलइस, आ उ बड़क के चिमटा लिहे रहा, वही पनिया में डाल के हिलाइस डुगरे डुगरे। ओकरे बाद हमन के दुई ठो छोट छोट डोनका रहा, उहे दिहिस। आ उहे गोलगप्पा निकालिस दादा, उहे मटरिया डालिस, आ जेउ पनिया डालिस ददई, आ चैताराम के अम्मा लुटावन बहू, उनके भौजाई लह दाबिन ददई, आ हम पहिलका खायन, कुछ नाई पता चला, दूसरको खायन, कुछ नाई पता चला। अरे ददई, तीसरका खायन, गिराई दिहिस दादा। अरे ददई, मुँहा खुले खुला रहि गए, बंदे नाई हुए दादा। तब उ गोलगप्पवा वाला जानिस दादा कि तिताई गएन हम। फिर उ एक ठो गोलगप्पा निकालिस, ओम्हे मीठा चटनी डालिस, और कान का सेव वाला नमकीन रहा, उ डालिस दादा, दिहिस हम्मे। हम जानी कुछ ठीक करे वाला हुए दिहे बा, उहो धई लिहन मुँह म दादा। एक ओरियन तो पिराते रहा, दूसरके ओरियन भी पिराए लाग ददई। अरे ददई, वहीं ऐसे छटपट छटपट करी, चिल्लाई, बोल तो जाए नाई, खाली चिल्लाई ददई। अरे दादा, वहीं चार ठो मनई रहिन, हम्मे छटपट छटपट करत देखिन, त हमरे बनवरिया लगा फोन करिन, और लाइन ठेला, लादिन हम्मे वहीं पे गम से। ओकरे बाद में कैसो डुगरे डुगरे, डुगरे डुगरे घरे लइके आइन, बुलाइन डॉक्टर। आ डॉक्टरवा दहिजरा पूत मरे जाए, अउते तुरंत दतवा में कुवच दिहिस हमरे सुई, कहत कि उ सुन्न के सुई रहा दादा। ओकरे बाद में बड़ा बड़ा चिमटा निकारिस, अउ खुबद खुबद जौन गोलगप्पा क टुकड़ा फंसा रहा दांते में की नोच बहाई दिहिस। अब ई मेर छटपटानेन जब सुन्न के सुई के असर उतरा तब दादा, एतना दर्द भय, एतना दर्द भय कि काउ कही दादा। या दखिनहा, तोहसे कुछ कहत सुनत नाई बनत बाय हो। बहुत हमार जान निकाल लिहिस ई गोलगप्पा। हमरे बनवरिया का लागा कि अब हम नाई बचन हो। एतना रोवाई रोवे लाग, कहे लाग, अरे हमार तू, अरे हमार तू मोटका नाई रहिउ हो दादा। तब कुछ देर बाद हम बोलन, कहन, "ए बनवरिया, ए बनवरिया, ना रोव रे, अभी हम जिंदा हई, काहे एतना कारण कइके रोवत हे रे?" तब जाए के ओकरे जीव में जीव आवा, जब हमार उ बोली सुनिस तब। तब का करे के हमारे जिज्जी, चली जालू तू गोलगप्पा खाए? जानत हू जब हमार एतना एज होई गवा है, हमार एतना उमर होई गवा है, तब्बो तोहरे गोलगप्पा बड़ा नीक लागा है। यह कुल तुहें करे के चाही? हम्मे लइके जाती सथा, हम तुहें सही गलत का फर्क बताए देतेन। हमरे साथे होती तो ई कुल कांड होई नाहीं पावत। और तू हम्मे भुलाई जालू अहम वक्तिया पे, ई नाते तोहरे साथे इतना दुर्घटना घट जात है। तब निकरुआओ जान का करे के बाटे। उ तो हम सुनेन दौरी दौरी भागत चली आयन, लड़का बच्चा छोड़ के। चिनकी इतना रोवत रही लेकिन ओका नाई लायन। भागत भागत टेम्पू पायन, भगते भगते आयन। या हमार दखिनहा, अब से कहूँ जाबे तो तुहें हम जरूर लई जाबे। हमार दखिनहा हमरे बारे में बहुत सोचेलिन दखिनहा। धन्यवाद दखिनहा, दिल से धन्यवाद। दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा।